का हो, बड़ी खुश बाटे, कौनो काम बा का? हाँ झिनकू बप्पा, अम्मा हमरे फोन किहे रही ना, तो कहत रही बहुत दिन होइ गए बच्ची, आए के घूम घूम जाओ। तबे कही कि इतना दांत काहे तू चियारती बाटे हो। नाहीं तो आज से पहले ना तो कब्बो यही मेर हम देखे ओखे नाहीं। हाँ। देखो झिनकू बप्पा, लइके जाए को तो बताओ और ना लइके जाए को तो बताओ, ई टून ना बोलो, ठीक है? देखियो, यह हुआ तहार असली रंग। तनिका भर चूड़ी का दिहन, फनफनाए लागी नगिनियन खानी। तू साफ साफ बताओ, लइके जाबो कि ना लइके जाबो? देखो, तू तो ई तो भूल जाओ कि हम तोहें लइके जाबे। तोहें जाए के इतने शौक है तो बुलाए लियो अपने भाई को, साथे चली जाओ। अच्छा तो ठीक है, तू नाय लइके जाबो ना? हम कह दिहन एक दाईं, नाय लइके जाब तो नाय लइके जाब। बुलाए लियो अपने भाई के तू, और चली जाओ साथे। वैसे ई बताओ, जात तो हो नइहरे तू, आवे कै दिन बाद बाटे? नाहीं आए, कहियो नाहीं आए, रहो अकेले अपने ही। ऐसे खुशी की बात और का है? एक बात जान लियो झिनकू बप्पा, चुपचाप हमें लेके चले चलो, नहीं तो फिर हमसे बुरा केउ होए वही नहीं। एक बात एका जान लियो तू। अगर ना लेके गए तो का कर लेबो तू? तो आज से ना तोहर दाना पानी पुड़िया बंद कर दिए, ना कुछ दिए और ना कुछ बनाए। हाँ तो अबहियाँ कहाँ तू बनावत हो? दिन भर अपने फैशन में चूरे रहबू, कहूँ यहाँ लाली लिपस्टिक लगाइबू, कहूँ वहाँ लाली लिपस्टिक लगाइबू, तो का बनावत हो तू? एक बात सही बताई, तो हम लइके जाब नाई तुहें, और नीक होई तू बुलाए लियो अपने भाई के, चली जाओ, आफत के पुड़िया टले। हाँ। अच्छा झिनकू बप्पा, तू काहे नहीं चलबो? लिहे चलो ना। मने तू कम हो, जौन तुहें हम झेलित बाटे? हुआँ तो सारे चार मिला और हैं और दुइ जनी और हैं। 5 मिनट के अंदर अंदर हमार तो जान निकर जाई। हमरे बस के नाई है, हम ना जाए पाई। अब हम जाइत बाटन बजारे दोस्तन के साथे घूमे। अगर तुहें जाए के होई तो तू बुलाए लियो अपने भाई के और चली जाओ। अगर कहूँ चला गयो घूमे झिनकू बप्पा, तो एक बात जान लियो तू, हमसे बुरा केउ होई नाई। हमें कहूँ नहीं जाए का, ना अम्मा के यहाँ जाए का, ना और कहूँ जाए का। चुप मार कहीं घरे बैठो, समझो? हाँ, खाना पीना खाए को ना, तो जाके तुहू और बुढ़ऊ मिलकर दोनों जने बनाए लो। हम छोए नहीं जाबे, तिरिन नहीं उठाए जाब। वो तो हमें पता रहा कि तू जाए के नहीं पैबू, तो आपन कला तू दिखेबे करबू। यही के नाते हम पहले से ना बाबू के भेज दिहे बाटी कि जाए के दीदी के ले आवे। देखो, हम तोहर रोकित नाई है, तुम्हें जाए का है तो बुलाए लियो भाई के अपने, चली जाओ। अब तू नाटक दिखावती हो तो अलग बात है, हमार नाई जाए के मन है ससुरारी तो हम नाई जाब ना। ठीक है, हम बुलाए लेके अपने भाई के यहाँ चली जाइत है, लेकिन एक चीज जान लियो झिनकू बप्पा, हम आज के बाद आइब नाई जब तक तू आए ना लेगो हमें। तो ठीक है, तू एक काम किहो, तू वहीं रहो, ई तो नामुमकिन है कि हम तुम्हें आने आइब। हेलो भैया, तनी सा घरा चला होतो तो, हमें चले गए अम्मा से मिले, इनसे कहेन तो ये नाटक करत हैं, चलत नाई है लेके।